तेरी चाल पतली ये रंग। राम। का हो हे भैया, हे मामा? अरे भाई, अरे भाई, का भाई, बतावा ले, 7 बजे का आया है, 10 बजत है, और काटे है दुई पाती भाई। झुल्लुर काका, आय? इतना काटे ही, देख ले। इतनी देरी में कहो दुई पाता तू सब काटत गया यार। अबहीं चला हा 12 बजवा, कम से कम आवत रहत पानी उनी लेता होते। अरे भाई, पानी का लइके आई? पानी देखत है, जू मार जू आई गया यार, देखते ही मान। खेते में काम नाहीं बाबा, हम तो कहे ढकेल दे होबे पूरा यार। इतना जोर घाम लागत है। अरे काका। घाम लागत है, 500 रुपये वो गिनम तो घाम ना लाग। अरे राम हो, अब देखा, ई पट्टीदार के हमरे देख लिया, बड़ोसे देखत है, एक मनई है, पूरा डाढ़ देखत है, काट डालेस। और तोहरन टाइम पे आए है, दोनों जन के देखे खेते में हिलत। ये यार, देख ले, आय, ऐसे काम होए भैया। भैया, पैसवा गिने में ऊ लागत भाई, काम करा भाई, काटा, फ्री के पैसा लेके जिन सोचा भैया, समझता? तोहरे सब चक्कर में देखा त हार्वेस्टर हम ना बोलाए, काहे ना बोलाए कि गरीब दुखिया भला हो जाए, मनई काट लेंगी। अरे काका, काटत तो वही इतनी देर से। अरे काव काटा तहा भाई? अरे तो कम से कम पानी दान ले जाके खियाओ पियाओ, आराम से चलत रही, आराम से करत रही, कुछ पूछे अउबे ना क्या एको बार जर से। ये पानी पी के जाए हो तो लंदन जाए हो, पानी मिला था। अरे यार भैया, काटा तो पानी दाना मिले, काटे ना पानी दाना, पहले काटा, आधा कोलवा काट देबा तब पानी पियाऊ, ना तो पानी दाना कुछ न पियाऊ। बतावा, आजकल के मनई यहाँ का खियाओ पियाओ तो काम करी, ना तो कामे न करी। एक पैसा काम ना होते, काम खियावा, खियावा, पानी पियावा, दुइयो पाटा ना काटेन। बहुत सार मिर्चू का है। बतावा, इतना बजे चला, कम से कम पानी दानी ना लिया पिया खातिर, हाँ? ये दिखता तो धूप लागत बा, हम खट के मर जाए खोए। एक काम करा, ये कितनी देर बैठे, बैठा रह, धीरे धीरे काटा, एकदम आराम आराम काटा, जब तक कुछ ला खिया पिया हो, काटत रहा ऐसे आराम से। देखा, देखा, ऐसे पकड़ के ऐसे ऐसे करत रहा आराम से, आराम करत रहा, करे जितना भन भना भन भना दे बुढ़वा का। क्या बात है, क्या आदमी मिला है हमको, वाह। रे धन रे राजा, मुआ। धान बेच के लड़ब प्रधानी, लागे ललका हूटर गाड़ी मा। का भैया जरा बहुत, अरे बैठा यार, तू एकदम मार जो खुश खुश कह दे, बैठा एकदम। ले आवा एक बिस्कुट पानी पिए, पट्टीदार की ना हम ऐसे छुच्छे करवाओ काम। हो देखा। ले, हाँ। ले पानी, बिस्कुट, 20 वाला बिस्कुट, पानी पिए तू। बहुत काटा यार, एकदम मार जो खुश कइ दे। तोहरी ना मनई हमका चाहत रहन हन। देखा था पंडित, ओस मालिक चाही, हाँ? आज कितना बखानत बा, नंबर एक खियावत पियावत बाटे। आपन मालिक साहब एकदम मिर्चू का है। बताओ, 12 बजे चला, हाँ, ना कुछ लेके आए हैं, कुछ ना लेके आए हैं। कंजूस। कंजूस एक नंबर का, हाँ, बतावा। अरे काटा, काटा, बतला जिन भैया। देखा तो है? काम न चले। देखा? ये थोड़ी होता है। जना देवरान जेठान नो हा। अरे बाप रे बाप, हमार पटीदार बतावा मनई के बिस्कुट लाए है, उहो बढ़िया क्रीम वाला। हमका जरूरत है रहा बच्चा, जब ई बात यह है पटीदार, पटीदार के बात यह तो रहा, हम बहिन लइके आवत है, बर्फी के पानी पियावत है। जाने? काका। तू घबरा जिन। हाँ। तू पानी पानी करता है ना, हाँ। तू घबरा जिन। हाँ। तू काटा, हाँ। मन लगाए काटा। हाँ। हम आवत है, हाँ। तोहका जवन खाबे तवन खियाऊ। तू हर जगह काम करे रहा ना, हाँ। बिस्कुट के पानी पिए रहा ना, हाँ। मिठाई के पानी पियाऊ यार। सही, बहुत सही काका। मिठाई के पानी पियाऊ। बस, चला, बस, बस, काटा, हम आवत है पानी लेके। ठीक, काका ले। देख के बर्फी भाई पानी पियावत है। तो उनका जरूरत है, देखा। मालिक, मालिक हो, देखत है, बर्फी लावा जात है, बर्फी से पानी। तो सारू करे कैसी बोले यार। अरे तू काटा यार, तू काहे परेशान है? लावत जा, देखी कवन बर्फी हमका खियावत है। भाई देख, तू काटा, पानी पिया। परेशान जिन है एकदम तू। काटे रहा, आराम करा यार, तू आराम करा। आराम करा, काटे धीरे धीरे। बस हो गया आराम यार। आवा तो देखी तो, आवा तो का देखी कौन बर्फी लाग गई तू। जहाँ मान सम्मान के बात आई है, पटीदारन के बात आई है, सारे मालिक खुश हे भैया, अरे हे राजा, अरे हियाँ आवा यार, कहत है घर है बर्फिया ना मिली। हाँ। काजू कतली लाए यार, 1200 रुपये किलो। सही, बहुत सही। समझा था? बहुत सही। खा, खा। हाँ। मन लगाए काम करा, जानता है? अब कट गया, पूरा कट गया। रही मान सम्मान के, पटीदार हमार हमका देख के बहुत जरत है। हाँ। अगर बिस्कुटे के पानी पियाए त हम काजू कतली के पानी पियावत है, ओसे बढ़ चढ़ के रहब यार। तू घबरा जिन, बिल्कुल घबरा जिन हो। हाँ, ना, ठीक है। हाँ, बिल्कुल काटा। अब कट गया है। अगर वो अपने मनई के 500 रुपया देता है ना, तो ओका सबके हम 800 रुपया दिहाड़ी देब यार। ठीक है, ठीक है, मालिक, मालिक। हाँ, ठीक है। बिल्कुल। काटा भाई। ये देखा सारे का, ये देखा सारे। अरे पटीदार हमका जरवत बा, काजू कतरी मालिक, मालिक होते देखा त है, हो देखा। 1200 रुपये किलो वाला। हमारे मनई धान काटत ओकर बड़ाई। ई का बा हो? तू हमार काम करत हा कि ओकर काम करे आया? मालिक, हाँ? मालिक, मालिक होते। मतलब हम नौकर है? नहीं तो मालिक ना हो तोर। अरे हम काटत हई मालिक। हम देखा लइके आवत हई तोहरे खातिर। का लइके आऊ? 1200 का, तू काटा, देखा हम का लइके आई। हाँ, देखा एकदम परेशान। तोका रहा बताइत हम, काहे परेशान हा तू? एका जाल पटीदार से कम नाहीं न हम, पटीदार से कम नाहीं न। पटीदार घर बिचाए जाए, लेकिन हमरे नौकर का, ला बा भैया, बैठ तो। अब देखा। का लाया मालिक? अरे तू देखा यार, काजू कतरी खियाया, बिसलेरी बोतल, एकदम फिल्टर वाला पानी तोहरे लेकिन देह में जाए। हम भले कहत रहे हो मालिक, लेकिन तू मालिक है, मालिक। देह में जाए फिल्टर वाला पानी, एनर्जी ड्रिंक, एनर्जी काम करे। आ देखा का लाई है तोरे खातिर। सील पैक आए मालिक। सील पैक, एकदम ठंडा पानी। समोसा खा यार तू। मालिक, एक खिचड़ी ले ले। अरे कितना खा यार तू। अरे ले ले। अरे खा यार तू, वो कौन सी कम हमका जानत है। ले मरचा देत ही, ले खा तू। एकदम पूरा खा, एकदम का जानत है यार तू हमका। आया हमका मजाक समझे यार। बिचाय जाए, कुरिया बिचाय जाए, लेकिन तोसे कम ना हो भाई। देखा था, देखा लखा, ऐसे लखा, ताकत सब, हाँ? काटा रहा भैया, काटा रहा, सेवा में कौनो कमी न होए, घबरा जिन। अब घबरा ना, अब दाँव लग गवा, पटीदारी के मामला बा। हाँ, मालिक। काटा रहा, काटा रहा। ठीक बा मालिक। अरे यार, ओहो, समोसा जलेबी, अपने मनई तू समोसा जलेबी लेके आई है। मालिक, हाँ। मालिक, मालिक होत है। घबरा जिन तू, जाने। मालिक, मालिक, गंगू मालिक। अरे यार, अगर भिखारी मालिक बन जाए, ओका मालिक ना कहा। अरे यार, कैसे बोलत हा? कौनो सेवा पानी में कमी भा? नहीं, मालिक, घबरा मालिक, गंगू मालिक। जलेबी समोसा खिया होता है ना? हाँ। तू तुलना न करे होबे का, तोका सबके खियाई देब हम। हाँ। ओनहु सोचे ना होई, जहाँ से सोचत है ना, हुआँ से हमार सोच चालू होत है। तू घबरा जिन, तू बैठे और काटा, बैठे जिन, काटा, धड़ाधड़ हम गए, तुरंत आवत ही। घबरा जिन, हमका ना रहे यार, जा, जा, मालिक। घबरा ना, पटीदार के बात है ना, रहा, आवत, घबरा जिन, ऐसे बात आ गया, हम साला पूरा दाँव लगा। ए भैया, ओए, अरे मामा आवा यार, सोचे रहा कौनो मालिक एस कह दे, एक ही तू ले यार, एक ही तू ले, समझे? ये वाली। देखा, इहो लइ आई है, इहो पिया। अब बतावा, उ टक्कर हमार लइ ले? नाही मालिक। लइ ले टक्कर? नाही मालिक। आय? नाही। तो तू काम करा, और कहबे तो और लइके आउब यार। ठीक है मालिक। समझता है? हाँ, हाँ। अगर इंग्लिश कहबे तो इंग्लिश के खंभा पूरा लइ जाए देबो। टक्कर लेबे हमार, तू का टक्कर लेबे यार? अरे बाप रे, ये देखा पटीदार का, ये देखा, तो साला बियर उयर मंगा दे, बोतल बियर। और रहा, हे मालिक। तोका हम बताई था। थोड़ मांगला पनिया बा, मिला के मांगला। हमार काट काट काटा रहे है ना, तो करे के हम काहे के बोला था, कल थारे खप खप, तोरे पीछे तना खर्चा की नौकर ना गिनती है। रुका, तू बियर लाया है ना, पिया, पिया तोका हम बताई था। अब रुका, हम देखा का करी थे। तू बियर लाया है, तोका हम एक दिन में बाहर खतम कराई दे, तोहार खतम। हमार टक्कर लेंगे यार, तू हमार टक्कर लेबे? आय, जवन हम मनई खिया पिया दे, तू ऐसे झंखा, तू खुदे न खाए होबे त मनई का खियउबे यार? तू हमार टक्कर लेहे रहबे? बतावा, टक्कर ले आया हमारे। हाँ, मालिक, तू सब घबरा जिन, पिया खा, संझा कहबे ना, बकरा बनवाउब यार। हाँ, मालिक। काम करा बस। हाँ। ठीक है? ठीक, मालिक। हाँ। यार, तू हमसे पंगा, पट्टीदार से पंगा, तोहरी के ना पट्टीदार से हम गट्टा खाए ले बेच के यार, तू हमका का जानत है? रुका, अबहीं आवत ही, देखावत ही का करी थे हम, तू का हमका समझे यार? बस आज ये पट्टीदार से तू आज पंगा लइ ले, बहुत लफड़ा क्या है झुल्लुर, तू पंगा लइ ले आज, बहुत लफड़ा की नाम थी। देखा, घर बिचाए जाए लेकिन नौकर के अपने बैठ खतम, खेत होत ना कटे, देख का वायदा। अरे चिप्स है यार। मालिक। कुरकुरे या। देखत रहा ये यार, फाड़ा तू देख देख के, देखा। निकाल गिलास, निकाल गिलास, निकाल। हो तेरी। आज सब बाबू कमाई थोड़ी ना, अपन कमाई जा। लावा। ले। देख ले, देख ले, देख ले का। ला मालिक, हाँ। ले ले। अरे हम तो लेबै करब, जलाऊ, जलाऊ। ले चिप्सवा कुरकुरवा ले। फाड़ डारा एकदम। तू का समझे यार झुल्लुर? चबा, तोहरे आँखी कभो दीदा चढ़े, तोहरे आँखी कभो दीदा, देख ले, चबा का। झंखा होते हो, झंखा हमार बराबरी, गंगू के बराबरी तू धान का टाइम करे, अड़ाई देब ना पियब यार। अरे यार गंगू, तू का हमार टक्कर लेबे? तू वो ठंडा पियावता है, चिप्स खियावता है। अब हमार देखा, तू सब घबरा जिन, बिल्कुल जिन घबरा, काम ना करे क्या है? आय? पिए ना, पिए के बाद मुजरा हो यार। अब मुजरा आवा देखाई तोका सबके यार, मुजरा सुना। गंगुआ के ज्यादा बोले ना। हाँ। सुना यार, सुनता है? हाँ मालिक, हाँ। दोस्तों, इस जमाने को क्या हो गया, जिसको चाहा वही बेवफा हो गया। अपने ही बनाई हालत मरी, गोरे गोरे गाल तेरा काला का दिल करता है, ए बूढ़ा करिखा लगाइ ल्या, फिर ना आए जवानी। ए बूढ़ा करिखा लगाइ ल्या, अरे चुएला चुएला, ओठवा क ललिया चुएला, टपर टपर ना, ओ चुएला ना। चूसता देवरा, चूसता देवरा, चूसता देवरा, मारे झापर झापल देवरा चूसता। और देखता। अरे बाप रे। मालिक, देखा, ए, साला मुजरा कराओ, देखावता हो। ना मुजरा देखावता। देखा। वो कब देखबे हमार खेत काटे या तू हमार ना बा, इतना खिया पिया कोनो थे ना ने। रुका ता, तू मुजरा कराता, तू देखावता मुजरा होए अब। अब मुजरा खेत होए। अब मार मालिक कहे हो, होए, होए। हमका मजाक समझे, तू मोबाइल में मुजरा देखावता, अब मुजरा हम कई देखाब, तो का अपने हाथ कई देखाब झुल्लर, रुका ता। तू यार झुल्लर, गंगू के मजाक समझे, हाँ? अब मुजरा कई देखाब खेते में। जानता है मजाक घरे ढोल मजीरा आई है। ले लगाओ तब, लगाओ बाजे यार, आज बाजे, ते बजाओ, बजाओ एकदम। कवन गाना सुनबे झुल्लुर बोला, तू मोबाइल में देखा गावत रहे ना। गाना बतावा। अच्छा, गाना गा। कौन वाला? अरे गावा, गावा, का बा, गावा? हो देखा, ता देता, ता देता। कवन गाना बताओ, हमरे ना याद आए। तू गा, ऊ वाला गाई दे ना। कवन? अरे काते, कच्चा बादाम वाला। हाँ? कच्चा बादाम वाला। कच्चा बादाम, अरे ऐसे कैसे नाच न जाने अंगन टेढ़ा। हमार सब मर्जी। हमार मर्जी, तब लगा बजा एकदम ताल में ताल मचा। गाना ना याद मालिक। हो देखा, मैं बेइज्जती करा देबे का ते? हट यार, हमके गाना आवत होत हम ढोल बजाए। अरे गावत सहूरे नहीं है, बतावत है। ये देखता या बेइज्जती करावत है हमार। रुक जा, हम गाना गावत है। हाँ, गाओ, गाओ। गाओ, हम नाचब। पियऊ अरब गइले ना। अरे वाह। पियऊ अरब गइले ना। जंग धरत मोर कारखाना, पियऊ अरब गइले ना। देखा था, देखा था मालिक, देखा था। नाचा, नाचा, नाचा। ले, ले, धक, आ, ऊ, आ, ये, ए, ए। मुझे 9 लाख मंगा दे रे, ओ सैया बेदर्दी, मुझे 9 लाख, झुल्लर, झुल्लर देखो, झुल्लर देखो। तेरा रंग गोरा है, तेरी चाल पतली, ये रंग गोरा है, तेरी ये चाल पतली है, मुझे मजा आ गया। अरे, हियाँ आवा, हुआँ कहाँ ना है, चला गया। ले तू तरसा। मालिक। ए झुल्लुर के लई तू तरसा, धान कटवा न पाई, ए झुल्लुर। अरे यार, पार्टी बदले है मामा, तुहूँ यार ओकरे और कवन जाए जरूरत है यार, तोहका सबके हम काव ना पियाए, खियाए, मुजरा सुनाए, बतावा, ओकरे गंगुआ कोरी चल। मैंने दिल तुझको दिया। अरे! गावा, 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 अरे, गावा, काम गावा। कैले ओकरे ओरी ना खा पिया, हमार काम ओकर नाचे ओकरे खिया गा, हाँ? आय? ए मामा, धान काटे का हियाँ खाया हमार काम। हे, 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 हे। हाँ, मान सम्मान का हुआ है? अच्छा, कही यार। पट्टीदार के मामला, चल तो धन हमरे अखियाँ काम, एक एक बिगहा जमीन तो धन के नाम करे। चल भाग यार। ए, रुका, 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 रुका। पहले सुना। तोहरे नाम एक बिगहा, चल, अरे, सुना। घबरा पहले हमार बात सुना। घबरा न ते। पहले हमार बात सुना। हाँ। एक बिस्सा देन ना, तीनों जने के नाम हम दो-दो बिस्सा लिख देन यार अपन। अरे हे, हम एक एक बिगहा कहे बाटी, एक एक बिगहा दे, बिस्सा बात करे हैं। चल यार। दो-दो बिगहा दीन। दो बिगहा दे, हाँ। अब बतावा। घबरा न मामा। अब ये बताओ। 2 बिगहा देता है, हाँ। 2.5 बिगहा दी। ढाई ना यार। हाँ। हमार 13 बिगहा जितनी जमीन यहाँ है, घर दुआर सब कुछ, मेहरारू लड़के छोड़ के पूरी संपत्ति इनके तीनों जने के नाम लिख दी। नाम लिख दे, हाँ, ना। अब बताओ। ये तोहका कितना देहेन? हाँ, 13 बिगहा। 13 बिगहा ना, संपत्ति हमरे 22 बिगहा है। हाँ। बाईसों बिगहा तोहरे नाम, लड़के बच्चे सब तोहरे खिया। हाँ। अब मालिक है तू, नौकर हम। बतावा का करे क्या है यार? अरे, अरे। काम बतावा। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। सजा काटा। बिल्कुल। दरेती लावा, कवन काटे क्या? तोरे चक्कर में हाँ? कुल बिचाई। लावा दरेती। हाँ। क्या हो? यार भैया यार, हमसे कब तक काम बिल्कुल यार। अरे यार, चल, हम काटब। हट जा रे। यार। तुरंत। यार, ये झुल्लू यार, तू का करा जा यार? मालिक है हम। यार, अब तो जौने खेते क हम मालिक रहे, आज ओकर नौकर बना के गया। हाँ? अरे यार, तू यार, झुल्लू यार, हमका ढेर चढ़ा है यार। अरे यार, अब रही बात मान सम्मान के यार। अरे यार, ले, जौने खेते के मालिक रहे, आज तू नौकर बना जा यार, झुल्लू, तू चढ़ा जा यार। तू घबरा ना। यार। नौकर, नौकर, तू का टेंशन, तुमसे बैठे रहा, सब काट देब हो। अरे यार। सब काट देब। घबरा ना। मालिक, पट्टीदार, मालिक, पट्टीदार हो। पानी पिया देते मालिक। पट्टीदार चक्कर लेबे। ए भैया, ए भैया, विधायक, पानी पिया दे यार। पिया दे भैया, बहुत घाम है। ए भैया, विधायक, पानी पिया दे तो कब? ए भैया, अरे यार, पानी पिया। अरे यार, अरे मोरे दादा, समय बदल गया है। अरे राम। हाँ, राम रे। ए भगवान, हमको चढ़ाएगा, मारी गए, अरे बहुत महाराज। ए